हेलो, हाँ देवर जी, का हाल बा? हम तो ठीक हन भौजी, तू आपन बताओ, कैसे हाल बा तोहार? तोहरे जियरा क का हाल बाटे? कैसे हयू, मने ठीक ठाक रहत हिउ कि नाई रहत हिउ? देखो देवर जी, हाल चाल तो बिल्कुल नाई ठीक ठाक बाटे। जब से तू गए हो ना, तब से तोहरे राह ताकित बाटे, कहिया तू अइबो, कहिया अइबो। लेकिन तू कहियो हमार एक ठो फोनो नाई उठावत बाट्यो। हम तोहरे लगे 10 चक्कर, 15 चक्कर फोन करित बाटे, ई नाई कहत बाट्यो कि हमार भौजैया कौनो नाते फोन करत ही। और ई नाई जानत हो, हमार तोहार भौजाई देवर का रिश्ता नाई बाटे, हमार तोहार रिश्ता बदल के बाटे प्यार मा। अब तू हमें भौजी ना कहवा करो, हमें बाबू सोना यार कहा करो, और हमहू तुम्हें उहे कुल कहा करी। और हम तुमसे बहुत प्यार करित बाटे, तोहरे बिना हमरे रहाइस नाई बाटे। आए बाटी है गोबर पाथे ही, कहन लाव बतुआई ले, अबहीं का कान कैसे फोनो तू उठाई लिहो है। हमरे नींद नाई आवत बाटे रतिया भर तोहरे बिना। अरे हमार करेजा, उहे हाल त हमरो बाटे। हम तुहसे कह नाई पावत रहन, शरमात रहन भौजी, लेकिन तुहसे हम बहुत प्यार करत रहन। ओतना अपने मेहररुआ से नाई करी, तू कोयली ही, तू इतनी सुंदर ही, जौन चीज तोहरे अंदर बाटे, उ चीज तो हमरे मेहररुआ के अंदर नाई बाटे। तुहसे हम जबे तू आए रहू तबे प्यार होइ गया रहा, लेकिन तुहसे हम कह नाई पावत रहन। आज तू अपने मुँह से कह दिहू भौजी, I love you हमार जान, I love you. तुहसे हम बहुत प्यार करित बाटे, तोहरे बिना तो हम खुदे एक पल नाई रह पाइत बाटे। मलिकवा से कहिए से नाई कहित बाटे कि हमें छुट्टी दे दो, छुट्टी दे, सार छुट्टिए नाई दियत बाटे। लेकिन अब तो बया कई दिहे बाटी, आपन प्यार हमसे इजहार कई दिहे बाटी। अब तो हम छुट्टी लेके चाहे जैसे आए, चाहे नौकरिया हमें करे के पड़े और चाहे छूट जाए यही लागे, लेकिन अब तो हम तोहरे बिना रह नाई पाइत बाटे। घुट घुट के जियत बाटी तोहरे बिना, घुट घुट के, जैसे एक मछरी बिना पानी के बिना जियत ही, वैसे हम तोहरे बिना जियत बाटे। अब तो हम घरे आइब। ठीक बाटे हमार करेजा, जल्दी छुट्टी लइके चला आओ। अरे का बताई कैसे हम रहित बाटे। अब जवन जवन मजा तोहरे लोगन में बाटे ना, तवन मजा अब तोहरे भैयन में नाई रहि गए बाटे। तोहार भैया केथू लायक नाई रहि गए बाटे। अब वह पुरनिया होइ गए बाटे, अब वह हमें संभारे लायक नाई रहि गए बाटे। और जितना जल्दी हो सके उतना जल्दी चला आओ। अब ऐसे छुप छुप के कितना दिन हमहू तुहू बतुआवा जाई? अरे कहूँ खेते में निकल के बतुआई थे, कहूँ गोबर पाथे आई थे तब बतुआई थे, ऐसे कितना दिन चली? अब यहीं आओ और यहीं कंटिन्यू रहो, कौनो छोट मोट दुकान खोल लियो और यहीं रहो, यहीं खेते बारी चला जाई, अपन दिल के बात तू हमसे बतुआई लियो और अपने दिल के बात हम तुमसे बतुआई लियो और केहू के कानो कान भनकऊ नाई चली। और रही बात तोहरे मेहररुआ के, हाँ, उहू से थोड़ा बहुत रहबो तो अपन बातचीत करबो, लेकिन आई जाबो तो ज्यादा प्यार वही से तू करबो, तू हमें तो भुलाई जाबो। लेकिन हम ही नाई होए चाहित बाटे, हम नाई चाहित बाटे कि हमसे ज्यादा ना प्यार करो। हम चाहित बाटे भले ओका छोड़ दियो, लेकिन तू हमें बिल्कुल ना छोड़ो, हम तोहरे बिना एक पल नाई रह पाइत बाटे। अरे हमार रनिया, तोहरे बिना तो एक मिनट हम नाई रह पाइत बाटे। काम जाए सारे खिया भाड़ में, लेकिन अब तो हम तोहरे लगे आई जाबे। काम के तो बहुत मिल जाई, रुपया पैसा तो बहुत कमाई लेब, जिंदगी रही, लेकिन तो तू नाई मिलबू तू। लेकिन अब हम जरूर आइत बाटे। देखो, अगर देर लगइबो देवर जी, तो हम कौनो दूसर लवंडा पटाई लेबा, बताई दीत बाटे। अब हमसे आपन जवानी हमरे बस मा नाई बाटे, बर्दाश्त से बाहर बाटे, हम बताई दीत बाटे। अब जवन जवन मजा तोहरे में बाटे ना, उ तोहरे भैया में नाई बाटे। और हम नाई चाहत रहन कि दूसरे जाई पटाई ली, लेकिन जब नाई अइबो ना, तो पटाई ले, बताई देत बाटे। काहे से ना कि हम ई चाहत रहन कि जैसे दूसरे केहू अगर संघरी जाब, तो ऐसे नीक बाटे कि तोहरे ही संघरी रह जाबे। और अपन रहबे घर में, तो बोल बतुआई लेबे, केहू कानो कान भनको नाई पाई, अरे बूढ़ा नाई जान पइहैं। सूतब अपने रूमे में, तुहसे मिल लेबे, भेटाई लेबे, नदी पे चल चल बतुआई लेबे, भेटाई लेबे, मिल लेबे। और तोहर मेहररुओ नाई जान पाई, और जितना जल्दी हो सके उतना जल्दी चला आओ। और तोहरे बाबू का तो भेज देबे, भेज देब कि नाई कौनो काम लायक बाटिन तो जाओ, जाओ कमाओ वमाओ, पैसा वा कमाई के दिए हैं और यहीं तोहर दर दुकान खोलाई देबे, यहीं अपन कमायो खायो, हमहू खियायो और मेहररुआ के अपने तो एक ठो फूटी कौड़ी ना दिहो। यह लियो, यह लियो, भतरा काटो हमरही, हमरही मूड़ा काटी हैं ये। अरे मोटको हमारे जेठानी नाई हुए। हो देखो, हो देखो, हम तो कहें जाई गोबरा पाथ ही आई, ये मोटको आए बाटी हमार मर्द छकावे। अरे बाप रे बाप, तबे तो दिनक दिना हमसे फोनवा से बतुआत नाई बाटे हुए। अरे बाप रे बाप, तब्बे तो कहत है फोनवा रखो, तुमसे हमार नाई बतुआए के मना कहत बाटे। हम घरे नाई आई, जब हम कहिले आवे का तो उनके सरबा सुन होई जात है। अरे पैसा कौड़ी मांग लियो तो उनके सरबा सुन रहत है, आवे कह दियो तब कह दिहे टाइम नाई बाटे। आई मोटकी में जब मोटकी से चक्कर चलत बाटे तब हमें कहाँ, कहाँ हमें याद करिहैं। अरे बाप रे बाप, चली यहाँ से निकर चली, चली निकर चली, नाहीं तो मोटकी देख ली, मोटकी देख ली। अब आवे दहिजरू पूत, उनका करनी हम बनाई था। चलित बाटे, फोन करी था, चली था बूढ़ा से कही था। अब इनका भंडा फुअर भइल बा, हम नाहीं जानत रहे, तब्बे तो इतना खुश रहा थी मोटकी, तब्बे इतना खुश रहा थी। वह तो हम कही थे कि बूढ़ मर्द पाए के इतना खुश कैसे रहा थी, लेकिन जब ई हमरे मर्दा छकाई लिहे ही, तब्बे इतना खुश रहा थी। भतरा काटो, हमरे मूड़ा काटे बाटियन है, और नाई केहू मिला रहा। ठीक बाटे, अच्छा फोनवा रखो, I love you, नहीं तो केहू सुन लेई ना। I love you to करेजा, फिर लगाइब जल्दी है। भतार कटी जौन देवरनिया हमार बाटी ना, बहुत काजल लिपस्टिक लगाए चलत रही। अब लगइहैं, अब लगइहैं, जब उनके मर्दे के हम राख लिहन तब कहाँ से लगइहैं। अब तो सारा पैसा हमरे लगाए आई, हर महीना में थप्पी एक थप्पी गिनत रहिहैं, पता लागी। लेकिन का बताई, हमार देवर भौजाई के रिश्ता रहा, पता नाई कैसे मोहब्बत में बदल गए, हम खुदे नाई जान पाएन। इतना उनसे हम प्यार करे लागेन ना अपने देवर जी से कि हम का बताई, उतना तो अपने दहिजरा पूत मर्दे से नाई करित बाटे। बहुत प्यार करित है, बहुत प्यार करित है। I love you to हमार करेजा, जल्दी से आई जाओ, जल्दी से आई जाओ, हमार अखिया तरसत ही तुम्हें देखे बिना। मिले खातिर दिल बेकरार काहे होला, प्यार में लोगवा बीमार काहे होला, प्यार में लोगवा बीमार काहे होला। प्यार नाही जानेला गोरा बाकी करिया, जाई के समा जाला दिल के भितरिया। तोपल चीजिया उघार काहे होला, प्यार में लोगवा बीमार काहे होला, प्यार में लोगवा बीमार काहे होला। ये दादा, संझा होई के बैठे बैठे ही बतुआत बतुआत, चली घरे, नहीं तो बहेर हो पड़ जाई।